जब उनका कहत ही पैसा दइ देब, तो दइ देबै। ठीक है, दे हो, अपन भोगे, अपन समझे लइ ले, ठीक है, बता दे, दइ दे, ठीक है। हाँ, दइ देब। तब बिस्कुट ले ले यहाँ से। ए, बोले ना क्यों नहीं, नहीं, बंदूक गोली देखत है। बे तेरी की, हमार स्टोव खराब होइ गया का? बे तेरी की, दिन भी मेहरारू टिकुली देखे वाला कैसे दुकान कइ लिहिस? को पैसवा कहाँ पाया है? तोसी पैसा से का मतलब है यार? मतलब है, आईटीआई करे के पैसे मांगे थे, हमका ना देहा है। हाँ, तो हम अपने ससुरारी से लाए हैं। बियाहे में तो रेडियो के अलावा कुछ पाए ना रहे, तो ओके पैसे दे दे, दुकान करे के। हाँ, तो यार, दहेजवा आप देहेन ना। तो तोहका काहे देइहैं? बाबू के देके चाही कि? कहाँ एका? अरे खात है और काहे का? नाही यार, अबे बोहनी नहीं भया है। अरे तो बोहनी होए बरे अगरबत्ती जलाओ जात, मेहरारू के मुँह देख के तो आया दुकान करे तू। तू भाई करा फालतू ना बोला। रहा बताउब तोहका हम। ए, हियाँ स्टोव ऐसे नहीं जलता है, चला यहाँ। बाबू। का बा रे? का दे तू एकदम रद्दी के भाव आ का? हम तोहका रद्दी देखात है, का बोलत है, तोहरे समझ में कुछ आवत है कि ना रे? अरे, ई हमार काहे मतलब ना है ने? का मतलब है तोहार? तोहरे बड़कऊ बेटौनू दुकान खोल लेन, तोहका पूछे ने। दुकान? और का? कब? वही वो खेतवा में खोले तो वहाँ। आई पैसवा कहाँ से पाइस? पूछे है तो बताएन ससुरारी से पाए है। आयो, कब को धन्ना सेठ होइ गएन, इनका रुपया दे लागेन। अब हमका का पता? चल देखी तो। कहे पढ़ाई बरे पैसा त नाही रहा इनके। बाबू, हूँ हमका बिस्कुट खवाया बस। तै बिस्कुट, बिस्कुट, तोहरे बिस्कुटे बिस्कुट लाग रहा था। एक गरमा गरम चाय 5 रुपया मा। अरे हे, अब कैसे काम चले हमारे? आइ गया बाबू, बहुत बढ़िया करया। का रे, ई उब्बुक तुब्बुक हटाओ यहाँ से। के कहिस तोका दुकान को, केसे पूछ के खोले? केसे पूछ करिए, तू के होते है, बता, बता। अपने मेहरारू से पूछी है कि? तू यार भाई करा बाबू काहे चढ़ावत है यार? का चढ़ावत है वही? अरे बाबू, तुहिन तो कह रहा कुछ काम धाम ना करते, आज दुकान कैलीन तो गरमाता है। अबे हमार स्टोव ना गरमान। गरमाता है, एको आखर बताया हम ठीक दुकान करता ही? हाँ, तो वही बता दी संझवा कहीं ना। कई लेहे के बाद? अरे तो का करी, अब देखावे ना अबे हमका घरा। जब हमसे पूछते तब तो हम तोहका कुछ बताई कि कैसे का करे क्या है। चला, गलती होई गए, दुकनिया पे तुहिन के बैठे क्या है बाबू? इनसे पूछे बाबू, पैसा कहाँ पाए? ए, बिस्कुट यार, कहाँ खाता है यार? आधे खीसा है हमारे। बाबू, अबे बोहनी ना है भाई, आज देख ले ये यार। जाए दे, एक पैकेट खाते है, खाए दिया। छोटवार भाई आ तो है। खाए ले। दुकान खोल लेहेन, आज बैठा है लाइक स्टोव अउ। बाबू, आगे बढ़े दिया, कम से कम आशीर्वाद दिया, का वा ई सब बोलत हा? तू ये गाँव छोड़ के कतौ ना जा पाउबे। अरे, यही तो यार, गउने में ही कम से कम तोरे से एक आँखी के सामने तो रहबे। हाँ, बहरे चल जाबे, मेहरारू दूर होइ जाबे। का यार, भैकरा हर दाम मेहरारू काहे बीच में लावत हा? तुहे कमुए होता है, समझा? काम सही होता है बाबू, हमका करई दे दुकनिया, आगे चल के देख्या जवन तरक्की करब ना, देखत रहिए सब गाँव वाले। देख लेब तोहार, इहू में तरक्की तोहार देख लेबे। तरक्की करे बाबू, मेहरारू सिंगार के कौनो कमी ना होए फिर। जौन कहे यहाँ सुनबे और का? का बाबू, बैठा एक कप चाय पियाई। ना, हम चाय वो ना पियब, तू देखा दुकान। वैसे हमार यही खराब होइ गया स्टोपो। अरे तू वैसे हइये यहाँ, तू एकदम कुल्हरी से काटे लाए बाट्या, एक जान ले। एक काम करा बाबू, इतना देर चिल्लाता लावा कुल्हरी काट जावा। जब कहा तही कि जो ना आगे चल दुकान पे तुहिन बैठे क्या है, तब वो गरमाता है। चला जौन के है भल के है यार, लेकिन कायदे से करा दुकान। ठीक है बाबू। और ओकरे बाद कुछ पैसा कमा, पीछे कमरा बनवा दी, और किराना की दुकान कइ ल्या, यह सब रहे, बढ़िया से कमा। तब तो एक नंबर का काम होइ जाए। लेकिन तू पैसवा कहाँ पाया है? मेहरारू खोसनी बेचे होइहैं। अरे! नाही बाबू, ससुरारी से लाए हैं। ससुरारी से? हाँ। अरे, ओए कब का बड़ा तालुकदार होइ गएन भैया, तोका दइ देहन पैसा? असल में बाबू, उनका आ रही कॉलोनी। अच्छा। और वही में से 20,000 हम खींच ले आए। लेकिन ओका देउ के नियत रखे रहा। हाँ बाबू, दइ दीन जे, दुकान चले बस। केहू का एहसान न चाही। हाँ, ठीक है। एका जान ले। को के था खिंचवाए रहे, जेसीबी लगी रहे। का यार भाई, करा लावे ग रहे यार। चल रे। ए भैया, चिप्सिया कैसे बा? हवस भरी है और का? अरे यार, पूछे थे चिप्सिया एक ठी कितने का है? 5 रुपये के एक ठी। यार भैया, चार ठी दे दे। ले। ले भैया। कहो हे। हाँ भैया। यार, चार ठी चिप्स ले आ, 5 रुपये देता है। यार भाई, भैया, खाता में लिख ले। यार, दुकान खोले ना भा, उधारी चालू। आइए यार, हमरे बाबू देंगे। हम उधार उधार ना दे पाउब। यार, दे दे। जा भाई, चला लेता है लिख के कैसे हो। ठीक है। जय राम सूरज भाई। जय राम भैया, बैठा, चाय वाय पियाई? नहीं बैठब न, जौन पैसो दे रहे जरूरत है यार। यार, अबे एक महीना दुकान खोले भा, आज कहता पैसा चाही। यार, काम पड़ गया तबे तो आए हैं। तो यार, पैसा आज तो नाहीं बा। कल तक तोका टाइम देत ही। अरे तो यार, काहे धमकी देता? पैसा है नहीं तो कहाँ से देब कल? चला ठीक है, जाते हैं। एक से एक पहुँच जइहें, पैसा दइहें तो कहिहें कि जब देहो तब लेहा, आवाज आई गेन मांगे। आहो सुल्तान, 50 पेटी खोखा कह रहे हैं, देख देहेन? नाही मालिक, अबे नाही आए। अच्छा। यानी पीछे उछो लखत रहा, गाड़ी बगल लखत रहा करा, नहीं कोनो दाग देइहें, जान ले एकदम टाँ टाँ फिस हो जाए होई। यार, हमका ला सुल्तान धोखा दे देन हमका। जग्गा भाई। हाँ, बोलो, का बात है? सूरज जौन पैसवा ले रहन, हाँ। उनसे करे तगादा मारे देहन ना है। हमका पता है कहाँ देइहें पैसवा, है ये ना कहाँ देइहें। तब का देवाई दे है यार? अरे यार बकलेल, कुछ राज नहीं सीखा। अब पैसा है ना देइहें कहाँ? अब जाए कहबे हमको या जमीन दे, या पैसा दे, पैसा है ना देइहें कहाँ से जमीन देइहें अब? घर है मांगे, काल का टाइम देहे हैं। काल टाइम देहे हैं? हाँ। काल सुबह पहुँच जाए फिर। कह दे पैसा दे, नहीं तो उनका कहते हमका चल के खेत लिखा। चला ठीक है। ठीक है? ठीक है। जा, यहाँ एक दो तीन दो हम फोन के हम पहुँचे, ठीक है? ठीक है, ठीक है। जाओ एक को। चला जाओ। चला मालिक, चला। ले भाई, एकरा चाय बनाओ, मलाई मार के अदरक खून के एकदम। केहमा खूनी बताता, ओखली और लोढ़ा लाइन नाइन है। अरे यार भाई, एकरा भुलाई गे। चला काम चलाए ला कैसे यार। कोई रिफाइंडो कैसे पनिया ही दिखाता है एकदम। चुप रहते यार भाई, एकरा एक हरदी तेल और पानी से बनाए यही। तो एमा समोसा छन जे? हाँ यार, बराबर छने। ओ सूरज भाई, पैसवा। केस पैसा हो? कुछ नहीं यार, सुबेरे सुबेरे भिखारी आवत रहत हैं। तोका हम भिखारी लागत ही? तू एस पैसा ना देबे आप। रुका, फोन के बुलावत है। बुला ला जेका बुलावे के होए। रुका रहा, बुलावत है। हेलो। भाई, पैसो ना देता हूँ। तो का करी, हम ना देता हूँ। यार, तू ही तो देवाए रहे, हाँ? तोका कह दे, नारम कूदत कूद जाबे। नहीं, कूदब में, लेकिन देवाए रहे, चला आवा। अरे, देवाए रहे तो हमका आधा हिस्सा चाही जमीन में भाई से। आवा, आधा मिल जाए। चला ठीक है, तो रिरिया तो है, पैसा बिना हम पहुँचत ही। ठीक है, ठीक है। एक ही बुलबुल गन्ना मिल गया, सारू कटते नहीं ना यार। ठीक है, आवा। आइए। का हो बे, दुकान ना ला? लगाओ तो बाबू। ए। हाँ। ई दलाल का थबरे हियाँ आए बा? ई दलाल आटे बाबू। एक नंबर के या। ये नहीं पता ना केस पैसा मांगत है, कौनो भाई के फोन के बुलाए है। मारे लोभ के हा। बाबू, ई के अटे आँख खोला के आई गया है? आँख ना खुलाए भाई, है ना यहाँ। कवन बगिया के खिलल तू कली रहू, हम तो तोहका हो जाए। का बे? पैसा काहे ना देता इसका? केस पैसा आया के तू? जग्गा भाई ना जानते हो? I am Jagga. कवन जग्गा? पता ना रहा का हमरे बारे में का? नाम ना बता रहे हमके, भाई आवत हूँ। हम सबसे बड़ा यूपी के जान ले धुरंधर गुंडा ही। जग्गा न मग्गा, हियाँ से निकल जा तू जल्दी। ओए छोटे, बिना ऑपरेशन के पेटा, ज्यादा ना बोल, पहले एकर पैसा वापस कर। केस पैसे? ए, तोहार लड़कवा बड़कवा ए पैसा देहे है, एका पैसा वापस करे कहि दे। केस पैसा या देहे हो? उन्हें पूछा। केस पैसा या हो? बाबू, ये दुकनिया करे बिना ली रहे पैसवा नहीं से। हमसे पूछा तू? रात रहे बाबू। रात रहे, कर्जा काढ़े चला गया। ओ बुढ़ऊ, चिल्लाओ मत ज्यादा। ए! बोलो, पैसा दे हमका। शांति से पहले खड़ा रहा, हमका पूछे द्या। शांति से ना, यहाँ लौंडा खड़ा है, पहले पैसा बोले दे फटाक से ने। का पूछत ही तोसी हम? अब कहत तो है बाबू, डरात रहत, का करी अब? फालतू बकता ही जिन क्या का जान ला, बहुत दिमाग खराब कर दे यहाँ तू। पैसा दे जानित, लेऊ जानित है। ज्यादा जिन बोला। ज्यादा ना है। जानी था। एक काम करा, इनका तुरंत गाड़ी बुलाओ, चार चक्का, इनका ले चला पहले कचहरी, वो इनका जमीन पहले नाम लिखवा फटाफट। ऐसे नाम लिखा लेबे जमीन तू? तो पैसा वापस करा ना। पैसा तू करे है इनके खिए मांगे? नहीं बाबू, हम माटी फेंकत रहते, नहीं देहे ना जबरदस्ती। कहो तो रे, तनी रुपये रे लिया है, तू जबरदस्ती हमरे लड़किया के रुपये देहा है? अरे दे देहन तो लेहन का करे, पैसा निकाला नहीं, जमीन लिखा फटाक से। अरे तू हियाँ से चला जा, जौन चोरे से देखात वहीं गरम चाहिए फेंक दे मुँह न तोहरे। ए! ए, चुप, चुप रहा, चुप रहा, कुछ ना, कुछ बगल हो जा, जा भैया तू सबे। शांति रहा यार, शांति रहा। शांत रहा, पीछे रहा। हमारा कहा कि मतलब भैया एक चीज तू ओए! भाई किसको बोला बे? अरे भाई, भाई, जो I am Jagga, Jagga भाई। अरे जग्गा भाई, जग्गा भाई, बतिया हमार सुनबे। हियाँ हम फैसला करावे तो ना आई। बतिया हमार सुनबे, हम कहत है। हाँ, सुनावा। हमार कहा कि मतलब, ए, अब जबरदस्ती कौने लालच में पैसा देन? अब तू ही बतावे, एक फैसला तू ही करा, तोहरे ऊपर हम छोड़त है, समझा? एक बात बताई, हियाँ हम फैसला करे ना आई, हमका या जमीन दे या तो पैसा तुरंत दे, हम चला जाए, हियाँ विवाद करे ना आई, हमका पसंद ना रही सब करे झंझट दुनिया के। ती कौन बात, या जमीन दे, पैसा दे, जबरदस्ती पैसा दे, ओकरे बाद आवा भूई लिखावे हमार तू। बाबू, ये दोनों जने मिला है दोगला पक्का यार। ओ मेरे आदमियों, इधर आओ। ये सार हमारा गलफड़वा फाट गया का बे? अरे मालिक, उखिए किरान बा। ओ, ऐसी मैं सोचे यार, लाल लाल हमें लाग, हमारा गलफड़वा फाट गया। नहीं मालिक। बाबू, हम तो कहते जमीनिया लिख दे, झंझट खत्म। चुप रहते, बोले जिन, बात होए दे पहले। एक काम करो, इनका कचहरी लिए चला तुरंत, वकील हुआँ सेट हैं सब। चला, एक उबुक तुबुक लाइन लागा का तुरंत लइ चला हियाँ से। रुक जा पहले, ऐसे जिन हाथ लगावा। पैसा देहे यहाँ, पैसा तोहार लौटे, लेकिन धीरे धीरे तोहरे ताव को न दे पाउब, जौन कहा कि साफ। इकट्ठे लेहे यहाँ एकदम जान ला नोटबंदी पूरा। अरे इकट्ठा लेहे यहाँ, हमहू जानता ही हो, देहे न इकट्ठा लेहे न, हम जानी थे सब इनका दिमाग कौने लालच में सभी सब केहेन है। समझा? उस दिन डांटे बोले रहे, उहे आपन मौका पाएन, उहे आपन मामला साधेन है। पैसा तोहार लौटे, लेकिन धीरे धीरे लौटे, एका जान ला बस। कब लौटे? समय लागे। समय का हम तोहका पूरा घड़ी दे दी। जवन कुछ भी दे दे, अब तू भाई है, जग्गा भाई है, अब जौन कुछ भी दे देबे, तोहार बात हम नहीं काटत ही। हाँ, जग्गा भाई बोले। हाँ, उहे कहत ही भाई, हमहू के हियाँ दुकान पाती चलावे के है। आ तू समझे का हुआँ बगुला मारता, चिरई मारता है, हियाँ देखा टटात है, एमू खड़ा रहा है। अरे कहाँ टटात ही भैया, हम तो आराम से तोसी बात करता ही, एका सब कह दे यार, बगल कह ले। औकात है हमारे। अरे हम जानत ही भाई, बड़ मनई है, हम खूब अच्छी तरह जानत ही, लेकिन हमहू का अब कुछ उकरत ना, कह दिन ना उनके पैसवा लौटाउब हम। बाबू डरा जिन, इनका औकात कुछ नहीं ने। ओए! तनी पीछे खड़ा चढ़ावता। रुक जा, रुक जा। अरे यार, गदेला या, गदेला या, ओकरे मोहे का लागत है, हम बतलात ही ना। गदेला या तो दाढ़ी कहाँ से आई एकरे फिर? अरे, ये बड़वार होता है, दाढ़ी मोछ होबे करे। कुछ ना, ई जगह चाहे हमका मुर्गी फार्म खुलावे के हियाँ। देखा, हम जे कहि दीन कि पैसा लौटाउब, तो भैया तू काहे बरे इतना परेशान हा जगह बरे? कहो, का विचार है? जग्गे भाई, पैसवा देवा देते हुए। पैसवा मिलिन जाई, पहिले बतावा, फौज में रहन का ई? ये ना अहाँ, इनके दुई भाई अहाँ, ये दौड़ उड़ तैयारी करत रहन, ना भएन। अरे, हियाँ निकल जा ना, चापा जाए हो सब केहू। चली फिर। और का? पैसवा कब मिले? बात कर लेते ही हम। ओ काकी, ओ काका, ई बताओ, पैसवा कब देबे इनके फिर? अरे भैया, जब कहि दीन दइ देब तो दइ देबे। अरे कहि देब, दइ देब, दइ देब, कब दइ देबे? कुछ समय है, दिन है, रात है, कुछ है, कुछ? एक मिनट, केतना दिन का कहे रहेन होए? बाबू, ये कह रहेन जब तोर होए तब देहा। तो जब कहे रहेन जब होए तब देहा, तो धीरे धीरे देब। इस तरह कभो ना होए फिर अपने दे। होए, होए, होए। धीरे धीरे दे उठे, पैसा तोहार ना जाए, हमका ऐसो जिन समझा। और का? वो समझ ले बैंक में जमा है। नहीं काका, हम तोका अंबानी समझित है। अरे अंबानी, हम ओथक बात ना करत ही। हाँ। जब उनका कहत ही पैसा दइ देब तो दइ देबे। ठीक है, दे हो अपन भोगे, अपन समझे ले ले, ठीक है, बता दे, दे दे, ठीक है। हाँ, दइ देब। सब इसको ले ले यहाँ से। ए, बोले ना क्यों नहीं? नहीं, बंदूक गोली देखा था? ले लो। अब जा, दुई पैकेट बिस्कुट है, बरे का मगजमारी करी ना है भाई। ले ले, चल निकल, चल यहीं। ए? आवाज नीचे। धइ दे, चला। ए, रुका रहा, इंट्रोडक्शन दे दी थोड़ की। भैया रे, जय राम जी की। भाई, कैसे लगा वीडियो? अगर अच्छा लगा होए, भैया की प्यारा से कमेंट कर दिया और लाइक कर दिया, शेयर कर दिया भैया। और चैनल भैया जरूर सब्सक्राइब कर लेगा। देखा, लाल लाल दिखात रहत है, अब तो शायद कुछ दूसरी तरह दिखात है। तो वो छू ले। नहीं, नीली दिखात का? करिया दिखात। अब करिए दिखा रहा, जब से अपडेट हो गया, तो ओका ऐसे छुआ करा कि घंटा बनी रहे, ओका ऑल कर दे करा, ठीक है? और भैया, जिंदगी में पैसा केहू से ऐसे उधारी लेन देन जिन करे है, नहीं तू भोगबे, तू भोगबे, तोहार घर परिवार सब भोगे की जान ल्या, ठीक है? वो किचाहिन होए भी ना, मतलब किचाहिन किच किच होए, ऐसे ना एक मैटर फंसे, जैसे ना फंसा रहा खेते जमीनी वाला, जान ल्या तू बता दे, ठीक है भैया? चलते भैया, वीडियो एंड करते हैं। जय हिंद, जय भारत, बाय बाय।